का रे सुखवा, तै तो जनते रहे कि हमें बचपन से शौक रहा अच्छा इंसान बने के। हाँ, हाँ, तब और का? और आगे बताओ, तब और का भय? तब मने सारे अब तब काओ, आगे काओ, बचपन खतम, शौक खतम। बनवारी भइया, तोहरे कत्तीन नरक में स्पेशल कड़ाही और स्पेशल तेल के व्यवस्था कई गए बाय। अब ई कवन बात होई गे सारे, हाँ? ई कवन बात ते कहत है तै हम्मे? तोर दिमाग उमाग होश में बाय कि नाई बाय? ई कवन बात कहत है? मने ऐब से तू भरा बाट्यो और तौने कहत हो, ई कवन बात हुआ है? जैसे कि देख सुखवा, दूसर केहू अगर ई बात कहे ना, तब तो नी कहे, लेकिन तै सारे कहत है ना, तो शोभा नाई दियत बाय। अब बनवारी भइया, ई कवन बात हुए? अब अपने दाई तो तू सरऊ कहत हो कि ई कवन बात हुए, और गांव भर में झगड़ा लगावे वाला तै सारे, इनके काने से वनके काने, वनके काने से वनके काने पहुँचावे के काम तहीं करे दे। रोज सबेरे सबेरे घर दुआरिया देवे वाला तै, इनके काने वनके काने मंतर देवे वाला तै, और तौने कहत है ई कवन बात हुए? एक बात तोका बताए दी सुखवा, अगर तै गांव में चुगली ना लगाओ ना, तो हम तो जानित है गांव एकदम सुकून से रही और झगड़ा केहू घरे हुअबे नहीं करी। और खास बात कहि के तै हमरे घरे ना झगड़ा लगावा कर, समझे? बनवारी भइया, तुहसे दिल के बात बताइत बाटी, कौनो चीज छिपाइत नाई बाटी, काहे से कि हम खाली ठंडी में भर चुगली लगाइत हई। ई काहे बे, ठंडी में काहे लगावत है? कौनो स्पेशल चीज है का ठंडी में? त स्पेशल चीज है का ठंडी में कि ठंडी में त जाबे चुगली लगइबे? बनवारी भइया, तुहसे हम अपने दिल के बात बताइत बाटी, ई एक बात नोट कइ ल्यो तू। अगर हम ठंडी में एक दूसरे घरे आग ना लगाई ना, तो रामो राम बताइत हई कि ठंडी में हम जाड़ से मरि जाबे। तै सारे जवन है सुखवा ना, ऐब से भरा है, जाने, तै सारे जानत है कुल जगही आग लगावत है, लेकिन एक बात कान खोल के तै सुनि ले, तै दुनिया में आग लगाओ, दुनिया में कहूँ आग लगाओ, लेकिन तै सारे हमरे घरे आग ना लगावा कर, जाने कि नाई जाने? हमरे घरे आग ना लगावा कर, नाई तो जान ले हमसे बुरा केहू होई नाई। अब बनवारी भइया, एक बात तुहें हम रामो राम बताइत बाटी, हमार यमें तनिको गलती नाई है। जतो हम भौजी से जाए खाली यतने कहि दियई कि बनवारी भइया, तो कहियें बस करो, रहइ दियो, अब तू ना कहो। बहुत नीच है, बहुत कमीना है, बहुत हरामखोर है, एक नंबर के झूठा है और एक नंबर के रंगरलिया मनावे वाला खुराफाती आदमी है। अब बताओ, दूसरा नंबर एग्जाम्पल, अगर खाली कहि देई कि भौजी हो, बनवारी भइया बहुत नीक बाटे, तो कहियें बस करो, बहुत बड़ा कमीना है, बहुत बड़ा हरामखोर है। अब बताओ का करी हम? अरे बड़के बप्पा, तोहरे दुनो जने यहाँ गुपचुप करत हो बात, हैं? यहाँ हमार भूख से जान जात बा। कुछ अगर बनवाए उनवाए हो तो चलो हमें खियाए दियो, बहुत तेज भूख लाग है बड़के बप्पा। मने ससुर नहीं कहे, तोहार हम ठीका लिहे बाटी, हैं? कि तुहें चली हम खाना खवाई और घरे छोड़वाई, इहे कुल करे कत्ती हम पैदा भए बाटी? जाते हो ना अपने बड़की अम्मा से मांग लियो, जौन बनाए हो खाई लियो सरऊ तू, हैं? अब बड़की अम्मा कामे ना आवत ही, बड़के बप्पा नजर आवत ह तुहें। जब चुगलखोरिया करत हो तोहरे दुनो जने, तब नाई सोचत हो, हैं? अब बड़के बप्पा, उ कुल पुरान बात छोड़ो यार। हाँ, तू बात समझते हो नाई, उ कुल छोड़ो। आजकल हम उपासे रहि जाइत बाटी, एकरे नाते कि सब जने तो रोपनी करे चल जाते हैं, अब हम अकेले घरे बाच जाइत है। अब हम सोचित है अपने बनाए खाई, तबो ठीक नाई है, काहे से कि बिहान से मम्मी इहो कह सकती बा कि कल्लू तो खनवा बनाई लेत हो, तो तू ही बनाई दिहो, हम जाइत है खेतवा बैठावे, यही के नाते नाई बैठाइत है। और भइया बाबू, तोहरे लोग से हम एक ठो आग्रह करित बाटी कि अगर तोहरे लोग के घरे जल्दी खाना होइ जावा करे, तो बताई दिया करो, हम आइ खाई लिया करबे। अब यह शायद बैठौनी के दिन आए बाय, केहू खाली घरे रहत नाई बाय, और हमार भूख से जान जात बाय। बड़के बप्पो नाई कुछ खियावत बाटे, सुख्यो कुछ नाई खियावत बाटे। और हमरे यही बात पे एक ठो बात याद आई गए, कहो तो तोहरे लोग का हम गनवा सुनाई देई कि मेघवा कूदे कोनवा कोनवा घर सिवनवा होई गए ना, कि मेघवा कूदे कोनवा कोनवा घर सिवनवा होई गए ना, कि घर सिवनवा होई गए ना, ओ घर सिवनवा होई गए ना, कि मेघवा कूदे कोनवा कोनवा घर सिवनवा होई गए ना, मेघवा कूदे कोनवा कोनवा घर सिवनवा होई गए ना। अरे लोइया बहि के तैरन लागे तौली बहे अंगनवा, अरे लोइया बहि के तैरन लागे तौली बहे अंगनवा। और न जाने कहाँ पीड़ा बहि गए, और कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। ओ घर सिवनवा होई गए नाय, ओ घर सिवनवा होई गए नाय। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। अरे घोर घारि के लपसी होई गए जतना रहे पिसनवा। अउ घोर घारि के लपसी होई गए जतना रहे पिसनवा। अरे सिलिया बेचारी पंडुबी मारे, अउ बची खाए मोर सजनवा। अउ चटनी बिना तरसे लागे बाटे मोर सजनवा। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। ओ घर सिवनवा होई गए नाय, ओ घर सिवनवा होई गए नाय। हम मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। अरे हरदी सरि गए, मिर्चा सरि गए, औरो सरि गए लहसुनवा। अरे हरदी सरि गए, मरचा सरि गए, और सरा लहसुनवा। अरे काव कही कुछ कहत न लागे, हरकत भइले मोरे सरमवा। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। ओ घर सिवनवा होई गए नाय, ओ घर सिवनवा होई गए नाय। कि मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। मेघवा कूदै कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गए नाय। मने तू अबहीं यहाँ से उठ्यो नाई, हाँ? हरहरौआ तोहरे बुखार धरे रहा, मने दवैया वैया करायो, बुखार उखार चेक करायो कि नाई करायो? को हो भौजी, डेंगू, मलेरिया और चिकनगुनिया तो सुने रहन, ई हरहरौआ बुखार कवन हुए, हम तो आज तक सुनले नाई रहन। अरे भैया, रात भर देखे हुरहुर हुरहुर करी रहन के बुखार चढ़ा रहा, उहे इनसे कहन है दवैया लिहो कि नाई लिहो? दवाइयो लिहन है और सुइयो लगवाएन है, तो सुइया लगाए दिहन है, कहीं ठीक होइ जाई। मने कहो झिनकू बप्पा, तू सुइया लगवाए तुम्हें तकलीफ नाई भे तनिको? नाही यार, तनिको तकलीफ नाई भे, पता ही नाई चला कि सुइया लाग कब और कब निकरा, तनिको पता नाई चला। अब हमरे समझ में आ है, बताओ डॉक्टर सुई लगाइस है तो तोहरे तनिको नाई पता चलत है, और यहाँ हम बात बोल दीत हई तो तोहरे मरचा अस चुभत बा नाई। अरे यार झिनकू क अम्मा, तू रिसियाई जाली तनिके घरी में, ई शोभा नाई तुहें दियत। और तुहसे एक बात ही हम बताइत बाटी, तू खाली गाँव के चुगलखोरन से दूरे रहा करो, जानियो? तू चुगलखोरन से दूरे रहा करो, नाई वनरे आए आए हमरे और तोहरे में बीचे में झगड़ा लगाए के भाग जइहैं, जानियो? खास तौर कई के कलुआ और सुखवा से तू दूरे रहा करो। देखो सुखे भैया के कुछ उल्टा सीधा तो बोला ना करो, जानियो? वनही एक ठो बाटे जौन दुख सुख के साथी बतावे वाला कि काव करत है, तोरे मनसेधू काव नाई करत है, जानियो? वन्हे तो कुछ बोलेउ ना, नाई हमसे बुरा केहू होई नाई हो, जान लो झिनकू बप्पा। अरे यार, वही के नाते तो हम कहित बाटी, सुखवा और कलुआ के चक्कर में तू ना बाझो, नाई तुहें बर्बाद कइके छोड़ दीहैं, तुहें बेच ना दिहिन तो कहियो काव तू। नाई, नाई भौजी, ऐसन बात नाई है। बनवारी भैया झूठ बोलत हैं। मने हमरे तोहे बेच पाई? नाई, सारा इल्जाम घूम घुमा तोहरे ही ऊपर लाग जाई, हो जान लियो तू। हाँ, तो हमरे ऊपर इल्जाम लागी, तब पुलिस दरोगा हम कुलिये बुला लेके आए भी हो, जान लियो। और तुहें, जवन तू डेहरी अस बाटियो ना, तार सारा हम चर्बी निकरवाई लेबी हो, जान लियो। दहिजरू पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। तोहार आदत न सुधरा है, न सुधरी। हाँ। अब ई काम यह नाई नीक लागला झिनकू क अम्मा, तू उल्टा सीधा बोले लियो, घर में बोले लियो, चाहे जवन बोलो, चलत बा। बहरे आए के ऐसे उल्टा सीधा बोलबू, तो ई बात ठीक नाई है ना। अरे तो हम केकरे सामने बोल दिहन है? सुखे और कल्लुआ के सामने तो बोलेन है, तो वही लायक बाटे हो, यही नाते तुम्हें बोल जा है। अच्छा सुखवा, अब तै भाग जा, भाग जा सारे, हमरे आँखी के सामने से हट जा तै। काहे से कि तै सारे जौधिक रहबे और कलुआ तौधिक आग लगौते रहबे। निकर जा हमरे आँखी के सामने से, हट जा, हट जा, नाई अनर्थे होइ जाई आज, इहो जानी लेतै। देखो, उनके दोनों जन के भगावे के कोशिश ना करो, समझो? तू पहिले अपना सुधर जा, ओकरे बाद दूसरे सुधारो। काहे तोहार चलन जौन है आजकल बहुत गड़बड़ हुआ जात बाय। और जतो हम कहूँ उल्टा सीधा सुनेन, अरे तो झिनकू बप्पा इहो जान लियो, हमसे बुरा केहू होई नाई, ई तू पक्का नोट कर लियो। अरे महारानी जी, हमें पता बाय कि तुहसे बुरा केहू आज तक यह दुनिया में हइये नाई बाय। देख लो भौजी, देख लो, अबहीं उल्टे बोलत हैं। मने बताओ, कहत हैं तोहरे जैसन केहू यह दुनिया में है नाई। अब बताओ, भौजी हमारी है मेर कहीं। अरे चुप रहो सारे, चुप रहो, काहे आगी लगावत है? यही के नाते तोहरे दूनो जन का सारे हम बैठे नाई दीत अपने मुहारे पे। जब आवत हो तब आगिये बुआवत हो तोहरे दूनो जने। तो भैया, मवई गोंडा से अशफाक भाई जी कमेंट किए हैं, क्या बात है बनवारी भाई, पुलिस लेकर आकर कोई फायदा नहीं है, पुलिस भी न्याय ही करेगी। लव you R K touch cartoon. Azlan अशफाक भाई मवई गोंडा से, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सोनू विश्वास जी ने कमेंट किया है, लिखते हैं, very nice video, super hit बड़की जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद आपको भैया कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी लुधियाना से कमेंट करते हैं, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है, बनवारी भाई, you are going to wrong way, but the video is very good, also like your video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट किए हैं, कल्लू जी, बनवारी जी यादव का गाना सुपरहिट रहता है। कल्लू जी, आप मेरे लिए एक गजल सुना दीजिए, बहुत ही मेहरबानी होगी आपकी, प्लीज सुना दीजिए। तो भैया देखो, कमेंट करे हैं, हम सुनाई दीत है आपका जौन गजल आप कहे हो कि प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। तू तो कहती थी कि मैं जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है, ईमान भी दे दूंगा तुझे। इससे पहले के जहां दिल का तमाशा देखे, एक पल के लिए आ जाके जमाना देखे, याद की आखिरी शम्मा को बुझाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। वरदा खान जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा वीडियो मोटका जिज्जी, मजा आ गया। बनवारी जी खूब कूटे गए हैं। मोटका जिज्जी, जब कभी बनवारी जी पुलिस में पहुंचे तो उनको आप तबीयत से कूट देना, छोड़ना मत। और कल्लू फुलगेना की शादी करवा दीजिए। और सब लोग बहुत अच्छे हैं, सिर्फ बनवारी जी और उनकी हरकत खराब है। गुड वीडियो मोटका जिज्जी। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, nice video, very funny video. बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, सुखे भैया, बनवारी भैया, कल्लू भैया, मस्त वीडियो, सुपर से ऊपर वीडियो, सुपर से ऊपर झक्कास वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। भैया, औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी वेरी नाइस वीडियो कल्लू जी, जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।